अरे मोरी माई, कमन लाल के गंजी पहन के दौड़त है बसवरिया में। ए भैंसवा, रुक रे। मालिक, ए मालिक, ए मालिक, अरे सोई उठबा, दिने रतिये सोइबे करबा, उठा। इतनी नीक नींद लागत रही, तै आके डिस्टर्ब कर दी। का अरे कहा? कुछ करहु धरहु एक बार, दिन रात तोहरे निदिये लाग रहे। का बोल? का? अरे खेतवा भरा बा, बोआय कि जोताए कि नाहीं? कुछ सोचा था ओक बारे में? चार ठे लड़कियां हन, का खइहैं? मलकिन, पैसा कौड़ी ना बा, काम धंधा चलत ना बा। अब इस समय हम का बताई, कैसे जोताई होए, कैसे बोआई होए? इहे जब कौनो काम काज लागे, पैसा कौड़ी, जोताई बोआई, कौनो फीस कापी किताब लड़कन के, तबे तोहरे पैसा जर जाए, सुलुक जाए, नाई लाग। तोहर कमाई कहूँ जाई रहा नाई, जवन 100-200 कमाबा, वो तोहे ठर्रहिया चाहे, पी के सोई जाबा, पिए बिने पैसे बा, राती आए रहा लुंड होई के, चढ़ाई के। अरे हम ना पी, दोस्त हो यार, मिल जाथन, पिया देथन। अरे दोस्त यार, नदी के आड़न, एनहन मौती आवे तोहरे दोस्तन के, 100 रुपये के सब्जी देवाई देवा करें, फल फूल देवाई देवा करें, दारू पिया के पैसा देथन, उनकर हचकत खटिया जाए। ढेर हमसे जिन बतियाओ, ठीक? हट के यहाँ से चली जो, हमरो कानून आवत है, जितना तय बतियात है। हट के चली जाए, जोताइए बोआइए के ना हट, खियाल बा। जोताइए बोआइए होए। कैसे होए? हट। तोहरे साथे हमरा जिंदगी जर गई। जाते हम ठीके पे। अरे राम। ठीके पे जाथन, जाओ, मर जाया, आया जिन। भगवती के मुँहे में चला जाया। मार देब एक दतवा, तोहार कुल अंदर चला जाई। खाली हम अपने सुहागे के डेराई थे और तोहे निपटाई दे मार चलाई थे। तोहे देखे मार आँख फूटत है, तोहरे साथे मार जिंदगी जरी जात बा। ई कुल काम रहे ना, हमरे लगे जिन आवा कर, अपन चाहे जैसे करा कर, हमसे जब पैसा कौड़ी काम लागे तब इनके निमहुर गाड़ू रहत ना, एक्को दुआई नहीं आए रहत। इनके पिए बिने पैसा हो जात है। अब हम घरे आटी पार्टी करे के होय, भौरी चोखा मुर्गा मटन बनवावे के होय, नदी गाड़ू पैसा हो जाए। बतावा, ये नदी गाड़ू कहा था ना, हमरे पैसा ना, पैसा ना, अब कहाँ सब जोतवाई बोआई करी? जेकरे पैसा बा, कहे मनई कर्जा और निया देत है। का अब हम आई का ते बोलत है? का बताई बिटिया, बहुत टेंशन बा। कैसो कैसो तोहार नाव लिखाई के पढ़ाई जाए लागू। देखत हो, खेत भर उठा, खेत कैसो कैसो भर उठा, खेत में जोतन होइ गई बा। कहाँ से बिया बिसार आवे, कैसे बोई जाए? और ट्रैक्टर वाले के पहिले पैसे बाकी बा, बिना लेहे जोतबे न करी है। अरे माई, तो टेंशन का लेत हई, हम बाटी ना बहिन, हम दे पैसा। अरे बिटिया, अगर तू बेटवा भाई जन्मी होतू न, कवन हमरे टेंशन रहत, अब तो हमरे बहुते टेंशन बा। नहीं माई, टेंशन जिन ले, हम तोके पैसा लिया के देई थे, ठीक है? कहाँ से बिटिया तू लियाइबू लड़की के जात पैसे? माई, तो टेंशन जिन ले, जात हई हम स्कूले पढ़ा। खाए हुए हो बहिनी? हाँ, खाए है, दू रोटी खाए है माई, और कहूँ जाए खाए ले, आधी रोटियाँ धरे है। वही चौरा साग के। बने के धरे खाए ले हो तू। सब बना दे खा, आगे ठो हम दूध रहा के खाए है। चल, आजकल तो हमार तोहर सागे से बीते और जात है हम पैसा के जुगाड़ करी थे, ठीक हो माई? जात ठीक बिटिया, चला लिया आवा, कैसे जोत बोई जाए। जना हमार बिटिया हम यहाँ तब देखा कहाँ से लेके आवत है, कैसे जोताई बोआई के ले भगवान। सुबह बा तू हमार कल्याण करा, मन से धू बहुत नालायक दी है। आज स्कूले ना जाबे, चलत ही आज अपने बॉयफ्रेंड के बुलाई पहले, काहे से हमार माई इतना परेशान बा कि एक एक रुपया बिदा रोवत हिया। और हमरे आड़ी पड़ोसी में जितना है सबकर बतावा गेहूं वहूं बोआई गया बहिन, हमरे कुछ ना भा। चलत ही आज पहले उन्हें बुलाई थे। चलत ही पहले फोन लगाई। हाँ, घंटी जात त बाटे। हेलो। का हो? कहाँ बाटा? कहाँ बाटी? ये खेते में फरुही करत है, का भा? गेहूं बोआन बा। अच्छा, हम कहा थई ना, हम ही बगिया में पहुँची है, आ जाता त बहुत अच्छा रहा, बहुत अर्जेंट काम बाटे तोसे। अरे यार, तू कौने टाइम बुलावत हऊ? कहा थई खेते में हम काम करत हई, जा स्कूले तोहार समय आव ना। नहीं, आज हम स्कूले ना जाब, आज हम तोसे खाली मिले आए है, स्कूले आए ना जाबे। कितना दाएं तू माना हमार बात, पढ़ाई लिखाई ना छोड़ी जात, पहले तू अपन जा स्कूले से पढ़ के आवा, ओकरे बाद हमके। हाँ, हम परपंच जिन पढ़ावा, अगर देखा मिले खोए हमसे तो चली आवा, अगर ना मिले खोए फिर जा अपन। चल अच्छा ठीक है, जब इतना तू हमें जबरदस्ती करत हो तो आवत है। जल्दी से आवा, 2 मिनट के अंदर चाहे जैसे आवा। चल। ई तरे है ई पकड़ी के। चल ठीक है, ठीक है, हम पहुँचे ना। ठीक है, आवा। ठीक। चला, बॉयफ्रेंड हमार जना इतना अच्छा बा कि एक्के दाईं फोन करा, जैसे कहा मान जात है बेचारा, कह दे आवे के आवत है। अब आई जातन कैसे तो बतियाइत उनसे, अपने माई तनी मदद करित। कवन इतना अर्जेंट काम आई हमरे गर्लफ्रेंडे के, जवन इतने जल्दी हमें बुलाई देहेस, का बात हम समझ ना पाए। चलिए अच्छा देखी त। इतना टाइम होई है, बहिन तक ले आए ना, कहे रहे जल्दी आया, तबो पता नहीं का करत रहे। का हो डार्लिंग, का बुलाऊ? का बुलाए है? इतना देर कइ दिया है, कब से आई हम ही बैठी, एक तो हवा चलत हो, जड़ात हमरे। ए, कमवा बतैबू, हम खेते में फरुही करत रहे, जौन हो, कोन डाँड़ बनवत रहे, गेहूं छिटान रहा, ओके बोवत, ओके फरुही करत रहे। तोहरे बोआई के गेहूं ने? हाँ। हमरे ना बोआन यार, पैसा ही ना बाटे। मम्मी हमार एकदम छपटियात है, पूरा पड़ोसी वालन के सबकर बोआई गे। हमरे ना गेहूं खरीदे के पैसा, ना डाई खरीदे के पैसा, ना जोताई देवे के पैसा बाटे, का कही जाए? तो का करी बतावा तब हम? तो कुछ पैसा दे देता, ठीक रहा, मदद कर देता, हमरो बोआई जाता है। कितना पैसा चाहत है? 10,000 चाहत हो उहे। 10,000? हाँ। ले, पकड़ा। सही में? तो का तू राजू जौन मांगे तो जान दे दे, पैसे कौन बड़ी बात हो? लेकिन हम तो तोहसे ना बताए रहे पैसा लेके आया, तू इतना इतना पैसा लेके घूमत है? एनी टाइम हमरे लगे पैसा हरदम रहा था, 4-6 हजार, 10,000 हरदम जेब में रहा तू बहुत निक है, इतना हमार सपोर्ट करत, बहुत बहुत thank you. हाँ। तू इतना निक है, बतावा, एक एक आखर कहे पे तू हमें तुरंते दे देते जौन मांगी थे, बतावा, इतना नोट पाए के हम तो खुश होई गए है। राजू, इतना अपने गर्लफ्रेंड के लिए हम न करब तो का करब? ई कौन बड़ी बात हो? कुछ और कहा तो और दे दे हम। सही में? 100, 200, 5000 के बात कौन बड़ी बात हो? लेकिन एक बात हम जान गए हैं, तोहार दिल बहुत बड़ा बाटे, तू बहुत मानत है हमें। अरे यार, तोहरे लिए हमार दिल बड़ा न रहे, तोहसे हमार शादी बियाह होए, आज ना बिहान तू हमार मालकिन बनबू, तू ही रहबू, जितना कमाई धमाई होए तू ही देब, दूसरे के देब? सही बात, हमें लागत हम अगले जन्म में कुछ अच्छा करे रहे तबे तोहई पाए। ठीक बाटे, तब चली हम अपने माई के दे दी, बहिन ओकर खेत जोतान ना बाटे, बहुत छपटियात रही माई हमार, एकदम रोवंची भर। चला ठीक बाटे, तू चला, हम खेतवा हमरे काम बाकी, मो चली अपन कइ ली। ठीक बाटे, हम जात हई, बाय बाय। बाय बाय, चला। संझा के नदी खियाड़ू पी के अपना लुंड रही है, लड़कन के खाए पिए के न खियाल रहे। चलत हई है सरसई खोट लेबै, भैया बहिनी के बनाई के देब। हम तो पैदा के है, महतारी है, हमरी कितना माया उनके निमहू गाड़ू थोड़ी न बाटे। का माई, का करत हई? अच्छा, साग खोटत हऊ? बहिनी, पढ़ के आई गया? हाँ, पढ़ के तो आई गए माई। अच्छा, वही दही धरे है, जा खाई ले। हाँ, ठीक हो बे, हम खाई लेत हई। हले पैसा, पहले गेहूं मंगाए, डाई मंगाए के और ट्रैक्टर बुलाए के खेत जोतवा दे, पूरा गेहूं बोए दे, ठीक है? चला बहिनी, जाना पैसा 10,000 लियाओ। में तो हो जाइन माई, 10,000 में। बहिनी, कहाँ से लियाओ है? अरे माई, हमारी स्कॉलरशिप आए रहा ना, तो निकारे ना रहे, जब पैसा ना निकारो बैंक में ना, तो पैसा और बढ़ जात है। चला बहिनी, कौनो बात नाई बा, कैसे लियाओ, लियाओ तो अब जोताई बोआई कइ लेबै, उहे जान ल बहुत बा। ठीक हो माई। बहिनी, तो जोताइए बोआइए ज्यादा बाटे। अरे ज्यादा बाटे तो रखे रहे, हाड़े गाड़े कामे दे, नून तेल लियावे बिदा ना। चला बहिनी, भगवान करे तू ऐसे बनी रहा बिटिया, केहू के नजर न लागे। अरे माई, नजर आहन का आँख फूटी जाए जे हमरे बिटिया के नजर आवे, ओकर सोर उखड़ जाए। माई, तब हम जाई खाना वाना खाई, अपन जो मंगावे कोई गेहूं वहूं मंगाए के अपन बोआवा दे, हमरे भूख लागो जाती, हम खाना जा खाई। बहिनी, किताब कापी धई दे और खाई लू। ठीक हो माई। सरवा एक बीरा सुरती बिदा, सबेरे से खटिया ओए खटिया भनकत हई, लेकिन सारे कौनो ना देहन। मंगरुआ के लगे गए सरवा, हुआ में ढोकरिया के फेंक देहेस। एक हमरे दिमाग में आइडिया आइ बा। हे मालिक। नीमी पाती में आज चूना रगड़ के खात हई, मलकिन नंबर 1 का नशा करी। कचड़ा खाए तू, कचड़ा इहे कुल खाबा। बोल। फिर तोहार मुँह महका, सबेरवन चढ़ाई लिहा का? ना, ना, मलकिन छुट्टा ना रहा। 500 धरे है, सोचत है खत्म हो जाए जल्दी, बस। दा 500। हाँ? 500 दा देखी। ना, ना, मलकिन। नदी गाड़ू डिया थे, डायलॉग मारत है नहीं है। हमें पैसा। हट। तो खेतवा तो बोआए कि ना बोआए? आज 2 दिन होइए। मलकिन खेत वाला सोचत है नहीं, शायद परती है रह जाए। हाँ, ला हेर के कर्जा लेके आई है, जा मनई ने बिया बिसान लियावा, खाद यूरिया सोड़ा। एक पैक में लग जाए। पकड़ा। कितने मिले? मलकिन वैसे जोताइयो देखो है। 1700 बोरिया चलता। पता कर रहा। 1700 बोरिया चलता। हाँ, ला देत है, लेके आया। हाँ। और हम जोताई अपन बचाए आया। अगर हम यहीं ले आए होइत ना, मनसेधू होइत ना, ले ले साइकिल, जाए दुकानी से लदवाए ले चली जाए, जोताई बोआई ले। तोहरे के नहीं मनसेधू न रहा तो ठीक है। ध्यान से, ख्याल से, बिसार लेके आया घरे। ठीक? कम ना आइबे, जाते बिया। जाते मलकिन। हाँ जा, टायर पंचर बा, बनवा ली है। ठीक, पहले चली, ठीक। एक तो ना लजा तो ना होबे, मेहरारू पैसे लिया के देहे से। लत लागे ना, ई निमहुर गाड़े के ना, तनिके हुआ इज्जत खियाल ना, लाज शरम खियाल बा। मेहरारू दे चाहे मेहरारू कमाई चली जाए, कबो ना परवाह बा। जा भगवान, हमारे बुढ़वा के साथे करम फोर दिए। सरवा, सवेरे से एक बीरा सुरती बीरा ढनकत रहे। मालिक ने कहा थे, जौन नसीब में हो, कोई छोड़ ना सकत। मेहरारू लियाई के 10,000 रुपया दे दे, रात तो हमार खंभा मिली गए। सरवा रोज ठंडइया मारत रहे यार। चल रहा हूँ आज, इतना तो पी गया, अब इतना खाना खा के मारूंगा। ए सविता के माई, सवितवा के माई रे, ए सविता के माई, ट्रैक्टर आवत बिसार लेके आइ गए रे। ए सविता के माई। जोड़ा चिल्लाए लाग, लागत बा आज गड़बड़े के क्या आई बे? रोज मलकिन मलकिन कहत रहा, आज सवितवा के माई निकरा, देखा अंग्रेजी आवे लाग। हे भगवान, जा भगवान, का हमार पियक्कड़ मनई जोड़ी लगाए दिए, चल देखी। का हो, ई का कह के आई है? अरे लागत हथवा टूट गया रे। हाँ, टूट जाता, सर जाता, मर जाता, बल्कि ते बहुत ही नहीं गया। रे धनिया। उठाइन है। और तोहई दो बोरी बिसार लेके आ गया, एक बोरी लेके आई है। दो बोरी तोड़ी के हथवा रे मलकिन। यही मुँह चप्पल, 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 मन ठोक बहा दे। मलकिन, लेकिन तू इतना मारी मजा आ रहा है रे। असर कुछ नहीं कर रहा है। तोर मौतिया हो, और पैसवा का है? हाँ। और पैसवा? हाँ। और पैसवा का है? ट्रैक्टर वाले दे दे 2000 रुपया। अरे, 1200 की है खम्मा। खंभा लेके आई हैं, खंभा लेके आई हैं। खाने के बाद मार लेंगे। रख दे। दवा का बड़का बाबा फूट जाए। दवा, इंग्लिश सुनता हूँ, फायदा करता है। इसको दवा के रूप में यूज करूंगा। फायदा कर, सेब संतरा ना पी पाए, जूस ना ले पाए। मलकिन। जूस ना ले पाए हैं मौतिया भाई। सोच रहा हूँ एक ढक्कन तेरे को भी दिलाऊंगा। अपना बर्बाद होता है ना, हमारे लड़के हमारे कैसे, मलकिन, कैसे बहुत मजा आ रहा है रे, बहुत मजा आ रहा है। मजा आवत अब मैं ठंडइया छोड़ के अब अंग्रेजी के पीछे दौड़ूंगा। हम बल्कि चली गई होत बजरिया, एक टेम्पू ठेला करवाए ले होत, हमरे बुद्धि अकिलिये में आग लागे जाए। बिसरवा लेके चली आई होत, बतावा में, टेम्पू एक कई दे होत, दुकानदारन से लदवाई दे होत, बैठ चली आई होत, एक हम लायक मनई ना कई दे, भगवान पछतात है हमार, ए भगवान। मलकिन, पानी ला, थोड़ा नशा ढील हो रहा है, थोड़ा और चढ़ा। जा, हम गए, वही मोह पी ले, तोहार मौतिया भाई। अरे, अरे, जा। बाटल मेरा जा, पी ले। वही बाटल लेके महुरे चला जा। जा। बतावा, दो बार एक बिसार दे रहे, पूरा अटकाए दे है। ए भगवान। मर जा, मर जा तू, मर जा। मरा। मलकिन, तू तेरा सुहाग उड़ जाएगा जिस दिन मैं चल दिया। No, no, no. सारे को लग रहा है बच्चों वाली स्टाइल। रान पड़ोसी देख के वैसे मारत रहत हैं, चिल्लात रहत हैं, यानी महर गाड़ू चढ़ाए के आई हैं। हाँ, बकइयाँ चलत हन, बकइयाँ चलत हन, एकर माई बकइयाँ ना डोलाए रही हैं। ये सब लड़के बच्चा पैदा होई ते जनमतई नारी नहीं आवे। नदी के आड़ू का फरुई फरसा नाई करे ले आए बाटेन। अबे बुढ़ाई के हन एका मौती आवे। हमार भैया बहनी दुनिया के एक सीसी देखाई चल देई हैं, तो नदिया गाड़ा अपना जनवा देख जात खदिया फेंके दूसरे के। जनवा देख उहे सीसी देख के कर मौती आवे। फरुही नाई कह पावत है। कैसो कैसो सबेरे से करे बिने खाए पिए 12 बज गए। एक दाईं यही बगल से लेके, एक दाईं यही बगल से लेके आए। पूरा खेते कई नहीं आए, थकाई लग गए। चली, नून मकनी जवन होए, कुछ खाई पी। जिंदगी त हमार जरती रहती, जनम भव जरतई चली जाए। हे भगवान, लड़के बच्चा सियान होइहैं तबै सुख मिली। अरे राम। काव कही पेपर होए वाला बाटे, और माई से झूठवे कही थे पढ़ी थे, और 12-1 बजे तक ले उनसे बतियाई थे। काव लिखब पेपर में, बहुत टेंशन होता, तो याद ना होत है। जवन जवन क्वेश्चन आवत है, कहे वाली का रे बहिनी, पढ़त है का? अरे भैया, तू आज कैसे आई ये है? बहिनी, शादी पड़ा रहा। अच्छा। हाँ, अच्छा, दीदी बियाह पर गया? हाँ। अच्छा, बैठा भैया, तो जाई पानी वानी अरे, लेके पानी वानी जिन लिया बा, हाँ, गाड़ी वही खड़ी करे, हमरे टेंशन बाटे, तोहरी के यहाँ रास्ता ना बा आवे फावे के। मौसी काम ना दिखात रे। काम गाइन भैया, बहुत दिन बाद तू सबे अउता ना आए, कब हो तू जना बियाह न पड़ा, तैबो न करता हमारी जान। अरे आई थे पागल है, तै रहबे ना करी, अगली दाएं आए रहे, तब हम चलत है ना। अरे भैया, इतना दिन बाद आया, कुछ खातिर भाव कइ दे। कुछ ना कुछ हुआ, गाड़ी खड़ी के क्या है, तोरी के रास्ता फास्ता बटवन के चलत है, हम मौसी से बताए दू आ रहे हैं। चला, ठीक बा भैया। और सबके आवे को ना। ठीक बा भैया, आई बुलावत है, काहे नहीं आई, हम 2 दिन पहले आए, टेंशन जिन हाँ, ठीक हो, हम चलते बहनी तो। ठीक बा भैया, तब चला। मौसी के यहाँ से नेवता आ गया, अब माई आई जाए खेते में से, तब ओके बताई। चला, यही बहाना हमहू जाए के मिली, जना भैया कहन सब जने आया, जात हमहू मौसी बिटिया। अरे बहनी रे, ये बहनी। का माई? हाल बहनी। हाँ, दे, हम फरसा ले सारी भैया वो चोरा के लेके आए हैं। हाँ, धर। सीतरवा के माई की। अच्छा, ए दे, मझिलकी मौसी के यहाँ से नेवता है, बड़का भैया रहन दे के गए, 8 तारीख के बियाह है। भगवान, कैसो कैसो तोहरे असरहा बिटिये जोताई बोआई होई गे और नेवता हुआ आई गे। एक तो जाड़ा पाला म बियाह फान दे हैं, बतावा। चली अपना साल स्वेटर ले आई, तोहई ले आई, उनना फुनना दुनिया भरे खर्चा, नेवता के व्यवस्था करे कि अपने साजे बाजे करे, बतावा कैसे का करी? बुढ़वा जूता नदी गड़ा पिखेरवाए दे रहा अगलिन साल। ले। ना जाए, इहो दुअरवा उनका मन से दुआई नहीं आए। इहो बतिया काव काव ले, एक्को साल लुआ बाई हे पुरान धुरान, कैसो कैसो पहिन ओढ़ तोहार फुआ आए रही, छोड़ दे रही, एका पहिने ले आगे। अरे माई, त टेंशन का लेथी, हम बाटी ना, होई जाए कुल। अब तो हो कहंगा लहंगा चाहे कहाँ से कुल होए। चल, हम भाई ने करब, जैसे स्कॉलरशिप निकाल के गेहूं बोआ है, वैसे चलते फिर को जुगाड़ करब। न्याय कहिन बिया धरावत रहे, ते काकर पूछ ले। रची गर्मी में बिया फानी। अब बिटिया जाड़ फान दे बिया थे, तो सब पूछ के बिया धरी है, तू हूँ गजबाई बोलत हूँ। ऐसा सब नदी गाड़ू और कौन कोई न्याय जगह रहत, हमरे घर दुआर नाय भी के नहीं और आवा जावा करत है, नहीं बैठी रहे, अब जाए मारे। जा देती। चल माई, हम जुगाड़ करी तो फिर करे बहनी, कहाँ सोए व्यवस्था रे? एक बात कैसो कैसो तक कल्याण कई दी, अब कैसे होए? अरे बहन, हम हई तोर बिटिया हई न, त इतना टेंशन का करे लेती? अरे बहनी, ओकर त हम जानित बिटिये बेटवा से बड़ होत ही, लेकिन रुपया रहे तब न। त टेंशन जिन ले, हम कुल व्यवस्था करब, ठीक बा माई? चला बहनी, तोहरे भरोसे है। चल, हम व्यवस्था करी थे, और खेते में से आई, चल हाथ गोड़ धोई, जो दुई कवर खाए ले, ठीक बा? चला बहनी, तू बहनी जांगरे में जिन काम धंधा करा करा, कैसो कैसो हमारे तने साथ दे हो, रुपये पैसे के मदद करत हो, उहै बहुत बा। हे भगवान, खाए नहाए तो गए रहे, थक गए, हे रची आराम करबे। अरे माई रे। हमरे मौसी के बिटिया के बियाह पड़ गया बाटे, न मम्मी के कपड़ा लत्ता बाटे, न हमरे। चली अपने बॉयफ्रेंड के फोन लगाए थे, उनसे कहा वो तुरंत ले आए, हमें बहुत मानत है। घंटी जात बाटे, उधर कैसे जल्दी से। हाँ, हेलो। हाँ। कैसे है या? हम ठीक है, अच्छा ही बतावा तू। का भा? रतिया में तू रिसियाई गए रहू का, कैसन फोनवा काट दे रहू? फोनवा काटे ना रहे, हमार फोनवा कमे चार्ज रहा, 2 परसेंट हो रहा, लगे चार्ज में लगाए दे रहे। सही बतावत हऊ? हाँ। चला अच्छा ठीक है, बतावा और ठीक बाटे? तोसे के जरूरी काम बाटे। कवन जरूरी काम बतावा? अरे यार, हमरे मौसी के बिटिया के बियाह पड़ गए बाटे, न मम्मी के कपड़ा लत्ता बाटे, न हमरे बाटे, तो दे देता ठीक है रहा था, बहुत चल लिया आइत। हमरे मौसी के कई बिटिया बाटे, उतने अच्छे से बुलाएन हमार भैया, कहाँ आऊ जरूर। अब जानता है फैशन चलत बाटे, लहंगा वहंगा के जयमाले माले जाए के होत है। अच्छा, अच्छा, लहंगा चाहत और का चाहत है? लहंगा, साड़ी और एक कोट ले आया हम बिदा। बे, राज, इतनी छोटी सी बात करो, हमके और कोनो बड़ी बात, टेंशन काहे तू लेत हो? हम कुल लेके आवत ही, बताओ कहाँ आई लेके? बताई ना? हाँ। हमरे वहीं पिछवारे आई जाए, कहाँ से जानते हैं हम आज आई न पाइब। और अरे। हमरे पिछवारे आया, वहीं धइक चली आया तो ठीक है, अरे यार, हम ले ले। पिछवारे आई के देख ताक ले तब। पागल है, पिछवरवा के देखी तो हम, हमरे पिछवारे के जात होत ना है। ओकर टेंशन तू जिन ला, तू आया वहीं पिछवारे धइक चल जाए, लेकिन जब आया तो हमें तनी मैसेज कर दिया। चला ठीक बाटे, हम आधा घंटा में आवत ही, पिछवारे तू रहा। चला ठीक बाटे। रखी? ठीक हो, रखा। हमार बॉयफ्रेंड इतना निखन कहे वाली बात ना है। अगर इनसे बियाह हो जाई ना, तो हमें लागत है रानी का हमें राजकुमारी बनाए के रखी हैं। जब अब वहाँ इतना जौन जौन हम कहा थे लिया देते हैं, बियाह के बाद तो हमें लागत है कुल चीज लिया गाजे रही हैं। चली दूसर काम कर ले। का बताई, जौन हो हमार गर्लफ्रेंड बुलाए बा, और सरवा एकर घर जौन हो बसवारी में बा, का लागत है? एकदम हमार हालत ही खराब हो, सरवा कौनो देखा ही ना, देख लेही शायद मार गोड़ हाथ तोड़ देही। हे भगवान, एक सरवा जौन झंझखार बा एकदम कीड़ा बिच्छी न होए। आई त गई करे घरे हिम्मत बांध, कैसे रुका, अच्छा फोन लगाई थे। घंटी जात बा। हेलो। हाँ। कहाँ हऊ डार्लिंग? घरम बाटी। अरे जल्दी पिछवारे आवा, जौन हो हमार एकदम हालत खराब बा, कौनो देख नहीं, बड़ा बवाल पहुँच गया का? हाँ, तुरंत हम पिछवारे सामान ले खड़ा है। हम आवत है। जल्दी से आवा। आज तो आ गए तू? आ, ये ले पकड़ा। तोहरे चक्कर में जितना जितना तू सामान कहे रहो ना, हम कुल सामान खरीदे है। जवन जवन करो, लहंगा, हाँ, लहंगा, साड़ी, कुल बढ़िया साड़ी है। कुल चीज खरीदे है। ई लहंगवा है? हाँ, लहंगवा हो, लहंगवा। हाँ। नंबर 1 के लहंगा, बड़ा मजबूत लौकत है। चला बढ़िया। तोहार विदा अगर न करब तो दूसरे विदा हम करब? दसन हजार तोरे पीछे हम पे लगाए है। चला, लेकिन तू बहुत नीक है, बहुत खर्चा करत हमरे बिदा। तोहई देख के हमार सपोर्ट करते, तोहरे जानला पैसा से हमार घर चलत हो पूरा। चला ठीक बाटे, तब चली, नहीं कोई देख ओख ले। बस तुरंत जात हो? 2 मिनट समय ना देउ हमरे पास? अरे कोई देखा है ना यार, तू तो गजब है, तो दिन में आए बाटा, अब यहीं के अगवारे पिछवारे हर हर करत रहा, जनते ही है जवन सीजन चलत बाटे, बथुआ सथुआ खोटे वाला। चल अच्छा ठीक डार्लिंग, जा तू। ठीक बा। जा, जा, हम धीरे धीरे जाते हैं। और तनकी देखत है, ताकत हलिए निकल आया, नहीं तो कौनो देखा नहीं पावे, नहीं तो जाओ ना बकरा की ना रहती है, कहे वाली बात। हाँ, जात है हम, जा। ठीक, जा, जा, बाय बाय। अरे मोरी माई हो माई, ई कवन सरितवा के लिया के लहंगा, साड़ी, कपड़ा देत बा हो झोला भर क। ई बेटहना हमरे गाँव का त नाई बा, एकदम ना जनात बा। अरे हमरे गाँव में अइसन आदमिये ना हुआ साड़न यार। अरे हे, हे, रुक, रुक। अरे हे, हे, अरे कवन हे, हे? अरे मोरी माई, कवन लाल के गंजी पहन के दौड़त है बसवरिया में। हे भाई साहब, रुक रे। अब लकड़ी उकड़ी हमार बीने में रचको मन ना लागा था। बतावा होई बसवारी, बसवारी कवन बेटहना आए रहा, न मोरे गाँव के बा, न घरे के बा। हाँ, और एनहू माई गई ने लपद झोला पकड़ ली ने, भर झोला सामान पाई ने दबक के निकल गई ने, सोचत ही हमका कोई देखत नाई बा। जवन सहुरा तू कर, तू खूब अच्छे से देखत हई। चला माई, चला तू तोरे घरे कही थे। हमहू कहा जी कहे ना इन्हन के कौनो चीज घटत बढ़त बा, हमेशा पहिन ओढ़ के झमकावत रहत हन। बाप तन हमेशा पी के हर ओर लुढ़रा रहेला, पैसा न कौड़ी रहा, तबो इन्हन निक निक पहिनती, जींस पहिनी, सैंडल पहिनी। अरे बाप रे बाप, चली एकरे मतरिया से कही थे, चली त। का रंजना के माई, ठीक बाटू? हाँ बहनी, ठीक है। अच्छा। अच्छा, ई बताओ, आज कैसे तोहार मन कइ देहस यार? अरे, इधर यार लिए लकड़ी आने जानू। अच्छा। तो हम कहलिए तनकी तोसे मिलत चली, मजे एक दिन के देखे भर ले, सुने रहे तोहरे ठेहुनी में दर्द उठी बा। अरे बहनी, बहुत अच्छा, यही बहाने तनकी भेंट घाट होई गई, नहीं तो कहाँ जाऊ तू? कहा था, एक बात कहवैया है तोसे। का कहबू बहनी? जियरा डेरात बा, सोचती कहीं कि न कहीं। अरे कहा जवन कहा, कोई हम बहुत जानत हूँ कि कुछ एहर वहर ना करी, जवन बात हो बतावा हमसे। कहा थई। हाँ। मंगरू की जानत हूँ? अरे हाउ जन दरुआ पियत है। हाँ, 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 जानित है। हाँ, त उन्हीं के बिटियवा। कब है? श्वेतवा। कब है? अरे रानी मोरी, देखे पिछवरवा हमरे जौन बसवरिया बा, हाँ, वही में हम लकड़ी बीने गए रहे। अच्छा। वही में के बेटहना ये मोट का रहा, लाल के गंजी पहिने रहा। हाँ, हाँ। अब भर दुई झोला, हाँ। पता नहीं कपड़ा रहा, खाए पिए वाली सामान लिया के थमाए से, हइसे, हइसे, हइसे करत रहल ह, जानू? अब त झिंगुरी के टांग एस त बिटियवा ओकर बा, तनी मान बढ़ बा। अब भइनी उल्ला पदे पकड़ लेले से कहत बा, "हाय, बाय बाय, टाटा, I love you," ऐसे बोलत रही बिटियवा। अरे। आ सुने के बाद हमार त करेजा एकदम पाथर होइ गइल, एकदम धक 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 धड़कन बढ़ गइल। हम कहती, "ये बाबू, ई त ततई बुड़की बा, ई का करत बा?" हे दीदी, हाँ। जींस पहिने ले त लागेले छोट बा, बाकी बॉडी बा, उमर ये समैया होइ गई हाँ, बा, हाँ, हाँ। 20 साल के बाय। सही कहा था, अरे हाँ। मोरे बापा, अब कहा थी, ई बतावा, हाँ। ई कुल धंधा है, ई फाने बा, आज के उ करत बा, कल के हमार बिटिया सयान होई, उहो देखी देखा करी, तोहरो बिटिया देखा पढ़त लिखत हइन, उन्हनो देखी देखा इहे कुल करी हैं। अरे बहिनी, एके कहाई के बा, देखी देखा लड़किया बिगड़ जात हन। एक काम करा, हाँ। हम तो इहे कहा, ओके नाक पगहा ना लागे, मनमानी होइ जाए, तो गाँव घरे बड़ी बेइज्जती होए। वह तो कहा कि हाँ। हमार तो समझ ला कथा पाथर करेजा हो गल बड़ा, हम घबराहट के मारे हमरे जैसे लौकता ही ना रहल गवा। लौकत ना रहे, एक काम करा, हाँ। चलो ओकर महतारी से कहा। अब हम जाब तो ओकर मतारी कर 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 करके हमके खाए जाए, जाने लू, ओकसे पूछ ला ना कि कहो कहाँ ई चूड़िया पा हुआ था, अरे इतना बोला ले ओकर मतारी। कर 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 का करी ही? अरे उनके बिटिया के नगदे बिना कहा जात बा, मन ही तऊ देखो, आवा न मन ही। उम्र से हऊ बुजुर्ग, ठीक है? हाँ, हाँ। तू समझेबू त का जन तोहर बतिया माने ओकर मतरिया, हम ओकर मतरिया से छोट लागिला, हाँ। हम के तो घलुआ समझबे करी, हमार त मनबे ना करी। सही कहा था, लेकिन तोहू चला, महू चली। हाँ, तोहरे संग हम चलबे करब। हाँ, हाँ, चला, जब ना मानी त हम कहब ना, हम देखली हो। हाँ, चला। सही कहा चला, आजकल के जुग जमाना बड़ा जरत बा, कल के ऊ बिगड़ी बा, कल के हमरो बिगड़ जाई, तोहरो बिगड़ जाई, त जमाना का करी? इहा कुल होई? बहिनी, तू तो देखू, हम तो सुन के हमरे घबराहट होत बा। कहो, एकर इतना मन बढ़ा बा। अब नहीं बोलाए है बेटहनवा के, हाँ। हे रे, हे रे, कर कवन, हे रे, कवन है भैंसवा? अरे, ऊ तो पतैया झार भागे से यहाँ चलत चलत गिर गला मुँहा के परे, मुँहा में माटी भर ले, चिन्हातो रहा ना मुँहा। अरे राम हो राम। हाँ। ना ओकरे महतारी के पता, ना ओकरे बाप। चल, चल, चल के बतावा जाए। आवा, चला। चला। चला, तू अगवा अगवा कहू, हम पीछवा से दोहराई। हाँ, चल। आवा, चल। दिमाग बहुत टेंशन बा, इतना टेंशन का बताई। अगर ना लायक मनसेधू हो तो कुछ हिम्मत करित। बतावा, जाड़ा पाला में बियाह कैसे का करी? एक बिटिया बा, रची सहारा बा। का माई, का सोचत है? तो हरदम टेंशन में रहत ही। का सोची? हमार जिंदगी जरी गे बहिनी, अब तोहसी सब लड़के बच्चा हो, का तोहसी सब बताई, का हई कुल? देख, हमार साड़ी है। साड़ी? कहाँ से बहिनी तै साड़ी ओड़ी लेके आवत है? अरे, हमरे सहेलिया के बियाह रहा है ओकरे घरा में, ओकरे बहिनिया के, तो उ कुल सामान लेहे रही है, तो ओसे मांगे हुए देहे से देहे, लहंगा बाटे और साड़ी बाटे। अच्छा, खरीदू है कि मांग वांग, मंगनी चोनी? मांग के लेके आए, मतलब जैसे उ लेहे रही अपने बहिनी के बियाह बेटा, तो ओकर बियाह निपट तो ओसे ज्यादा पटरी रहत का ओसे? हमार बहुत पक्की सहेली है उ। तनी अपने ऊपर लगावा लहंगवा देखी, पहिनबू तू एका? हाँ, ये पहिन के हम जयमाला अब जाब। देख, निक लागत हो ना? हाँ बहिनी, निक त बाटइ है। निमक सड़ियो हमार भी एक कलर के रहा, तो जानी। हाँ, देख, मस्त है साड़ी। हाँ बहिनी, निक बा। चला ब्लाउज व्लाउज सियाई ले, तब पहिन के चल जाए। और एक बा? हाँ, एक ठे और बाटे। पियर। चल, एक ही नेवता कई देबै, एक ही चला पहिन लेवा जाए। एक बा और, ये नेवता कई दे। चैन वाला है का कबरवा। महंगी साड़ी होए बहिनी। तो और का महंगी है, ये है कुल साड़ी, वीआईपी साड़ी है नंबर 1 के। ये नेवता कई दे। लड़की एक दे देवा जाए, चाहे अपन पहिन बियाह कई देही, चाहे विदाई। दे दू। अरे हे मंगरू बो, अरे मोरी माई। का बहिन, का बैठे बैठे? अरे बहिनी, अरे इतना कपड़ा तू मंगाऊ है खरीद के? हाँ बहिनी ने कि आगे धरे रहो हम सब। नाहीं, धरे ओरे नाहीं रे, ये हमरे बहिनी के यहाँ बियाह बाटे, बहिनी के बिटिया के, उहे बहिनी के बच्ची गई लेके आई है। अच्छा, अच्छा, कहाँ से लाई है बहिनी? कौने दुकानी से? अरे, खरीद के, और कहाँ से? सहेली से अपने मांगे। सहेली से मांगू, हाँ? हाँ। अच्छा बहिनी, जौन बसवरिया में आया रहा ललका गंजिया पहिन के, उहे तोहार सहेली रहा? का बहिनी, तू सब बोलत हौ? अरे, हमरे घर के पिछवाड़ा जौन बसवरिया बा। तो बसवरिया में हम जात हई, तोरे घर, बसवा तोरे घर के पिछवाड़े बहिनी, देखे है, तनकी झलक देखे है, लेके झोला झप्पड़ उनसे तो आऊ। के देखू है? तोही के देखे। हम सड़की सड़की लेके आवत हई, तोही से देख। कहो ए बहिनी, कौनो काम से आई हो? ठीक है। कौनो काम से आई हो, बिना बात के बात का बोलत हो? का बोलत, तोहरे बिटिया के सहेली तोहर कपड़ा लत्ता देत बा, लहंगा देत बा, साड़ी देत बा। अच्छा, ई बतावा, तोहरे नैहरे ससुरे केहू कतौ देत लेत नाई हवा गवा नात बात, जैसे छुआ छिड़का? अरे, ई हम देखे तू हमरे, हम कितना निक के बा तोहार सहेली ना। आज हमरे गरीबी बे तो का ऐसे जिंदगी में रहे का? अच्छा सुना, हम मान ले उनकर सहेली देहेस, लेकिन इतना मोट के जवन लवंडवा बसवरिया लाए खड़ा रहा, ऐसे ऐसे करू, ऐसे ऐसे करू, सब देखत रहा, कैसे कैसे छिपाइबू? कहो बहिनी, अपने बिटिया के चुप ही रहू, बहुत ज्यादा बोलत हऊ। हमार मनसेधू पियत त एकर का मतलब है? तू सब जौनी मन के उहे कह देबू, ओ भले पियत है, हम थोड़ी पियत है। देखे मने कुछ कह देवेला, रखिया से देखे, रखिया हमर जबनिया ना धई देब, आग राखी लगाए खींच ले बाबा, जनतू ना, मंगरो को, मंगरो को समझ हमें, मंगरो नदी गया, देश जात हम पियत खातन, हम थोड़ी पियत है। अच्छा, सुना। सियान बेटी जौने मन के उहे काबू है, कैसे काबू? बाप पियक्कड़, महतारी थोड़ी पियक्कड़ है। कहले कि सहेला देलस त मनबो करत, कहत बा सहेली है जो कि लेलस, जौने सहेला से हम तो ऐसे सब से कौन मतलब? कौन प्रूफ बा देखो? कौन प्रूफ बा? इहा त गलतिये कर, मोबाइलियो ना लेहे रहे कि वीडियो रिकॉर्डिंग कर। ए देखा, तू सब आपन आपन बिटिया देखा जानू, जैसे तोहर सब नैहरे ससुरे बहिन बिटिया तोहर एक ननद भाग गई रही, वैसे जानत हौ का? हे सुना, चुप रह, चुप रह। के मारे हमरे को उभारत है। बिना जात बिरादर के बियाह कइ दो, तोपे तोपे आड़े आड़े। कहू कानपुर के है, अपने पसंद से के है। चुप रहबू। हाँ। अरे तोहरे इज्जत बिना कहत है। अरे चला, अपने इज्जत बिना, इज्जत बिना। अरे हे, पियत है, सब जने लुगा लूटे। ई कुल बात नाई है। अरे बिटिया बिटार है, सोचे बताई दे, तू सब सहूर से अपन बिटिया समझाई लेबू। बिटिया की ना, एक ससुरे में जाए, जाते चूल्हा फूक दे। हे, देखा, एक ले गलतियां कर तो जबानो लड़ावत है, फटाफट। हे, कौन प्रूफ बाटे हो? कौन चीज के लाज बाटे? कहाँ आओ, प्रूफ दिखा तब। हाँ, तो आज के बाद हमरे पिछवारे बसवारी में ये मत जो, जहाँ तोके मिले, जिला को मिले तोहरे पिछवारी में। हाँ, आज के तू बना निकल के दूसरे को बस, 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 अब बहुत सुन ले। बुला अब चुप बिट्टी, चुप, ए, चुप। इतना जिन काटा, हम तो सोचे रहे हैं कि आई है, तोहे बताइ देबे, गाँव देश के बात रही, इज्जतिये बच जाए, तोहार मन बढ़ावा बाटे, तोहे कौनो फायदा बाटे, तबन तू बाजत हऊ। बस करा, बस करा। बिटिया कमा कमा दे देबे त मतरिया पहिनत बा लहंगा, साड़ी, सोने के ठुमका। इहे कुल तोहे निक लागत ना। अच्छा, तू सब हमरे मनसेधू नाजायज फायदा उठावे चाहत हऊ कि खाब पहिने हमार सब ना देख सकत हऊ। खेत बारी बोआई जुताई है, एक टाली कैसो कैसो जुगा जुगा त ईंटे गिरवाए, जरत हऊ का? जरते ही हऊ। तू तो जिंदगी भर हमार जरखनू। हे बहिनी, चुप रहो रे। हमरे सबके कहे त बाजत खड़ी हऊ। हम सब का करे, कही रहिन गाँव देश के बहिन बिटिया, ई भक्तन की समझाई दे के जान मान जाए, अब माना चाहे जिन मानत जाए, बिहान भोगबू तू भोगबू, हम सब ना भोगब। अरे चला, हम भोगब, तोहसे कहे नहीं आए, तोहसे ओरहन ना दे के आई जानू, हमार बिटिया हमें विश्वास बा, लड़की नहीं पैदा करे, लड़कियां पैदा करे है। अच्छा, अच्छा, चला, गाँव देश के बिहान नाक कटाई दे, ई बिना अरे समझावा, समझावा चाहे अपने ऐसी तैसी में जा। तोसे कहे में आज के बाद हमरे घरे कबो देखाई जिन पेरू। के जाए सस के घरे? जवन हाँ, वही बाय बाय करत हईन, वही जाए टाटा टाटा करत हईन, के आए सस के सामने? तोहार दो लड़के के माई होइगे, तौ टाटा टाटा करत हो, हमार सबके बतिये जोड़ा, हम सब त कुंवार। तू रहा हमरे के, हमरे का और कहे रहा? जबान ना लड़ावे, चुप। हमरे का और केहू कहे रहा, तोहई कहत हऊ। तू काहे के बरोबर करत हऊ ना, बरोबर ना कइ पइबू। तू आए हो बरोबर करे, हम नाय करत हई जानू। तोहार बेटवा मंदिरे मंदिरे बियाह कर के लेके आए, आज पोता पोती वाली भई है। जानत हो, जानत नहीं हो। पिछवारे अगवारे ना लुग्गा झुल्ला साड़ी गहना लेत बा। हमारे गिरवाइन वही के पैसा। हमारे यहाँ तक के इनकर बुढ़ऊ बिटिया, अब कहे के पड़ जात, अब लड़के बच्चा के आगे नाय कहे के चाहत रहे। बुढ़ऊ पकड़ान रहे रहरी में। अब तू बुढ़ऊ के जिन देखा, तू आपन देखा, अपने बिटिया के देखा। अरे चला, का आपन देखी, एक आपन देखा। संभार पे आओ। हमार पियत खात हन भले, लेकिन कबहू ऐसन सुनवान नाय। हाँ, जब गिरी जाने पी के कुछ देखबे न करे, तो माई थिए जवन तमाशा करबू करा, देखा। बिटिया ना, न समझाइबू, भोगबू, हम अब ज्यादा न बतियाई, चलब अरे जा, हम कहा जे कहा ओकर बात झारी जाए, ओकर खेत सारी जाए, जितना बोए जोते होए, कुल आग लग जाए, सुलुग जाए। तोरे मुँहे में आग लग जाए, तोसे न बतियाई, काहे से जानत ही ना। हाँ, चला, चला, ऐसे, ऐसे न बतियाई पाई। चला, भाग, चला, हटा। जाति के न लिया, लिया के दे अपने माइयो को। बदमाश आइने सब। आई हैं हमरे सोना एस बिटिया के नजर लगावे। इतनी सुंदर हमार बिटिया, कहाँ बिटिया? जब हम न मानब, हम का कइ लेही? हम जानी थे तू अच्छी हऊ। हमें खूब पता बा। ठीक हो माई, त इन्हन जरा थान तोहे आवत देखिन न, सोचिन चले, चले लुक्की लगाए दे, महतारिया से पिटवाए दे। इन्हन यही सोचिन है। तो ले चल माई। ले चला, दे दे, दे दे, हाँ, जौन बढ़िया ब्लाउज सियत है, कोटा वाला चाउर बेच के दे दे पैसा, और ब्लाउज डिजाइनदार सिवाओ, पहन के एकदम निकरा पीछे से पीठ देखिए, हमार जीजो लहरी आ जाए। आज उन्हें आवे दे ना, अपने दिल के बात उनसे हम कही के रहब। इतना तत्काल में का बुलाया है? हाफत डाफत आवत है, भागत भागत। तोहे काहे कितना तत्काल में बनाए है? हाँ। गाँव वाले हमें जवन हो ना, रड़ुआ कहत हैं। कहत हैं, "सरऊ, 42 साल उम्र तोहार होई, बियाह शादी तोहार जवन होता ही जहाँ बाटे, तू एकदम बेकार होई है, तू रड़ुए पूरी जिंदगी तोहार बीते।" तो हम का करी, रड़ुआ कहत हैं, तोहार कहत हैं। तू का करबू, हम तत्काल में तोसे शादी करे चाहित है। अच्छा, तो अपने घर वालन से बतिया है? हाँ, हम अपने घर वालन से बतिया है। अरे, तार माँ बाबू तैयार हमार है? सब तैयार बा। अच्छा, चला ठीक बाटे, लेकिन हम तो 20 साल के हैं। 20 साल से उसे का होत है? 20 हो चाहे 15 हो, उसे हमसे ना मतलब। तू 42 साल के, हम उसे का होत है? अब 10 साल बाद की। ना, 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 हम शादी करे चाहे तत्काल में। हमें गाँव वाले सारे कैसे रड़ुआ कही देहन, उन्हें सारे जानत हन हमरे बारे में हम रड़ुआ है। हमरे एक गर्लफ्रेंड बा, उसे हम बियाह कई के रहब और रड़ुआ के धब्बा हटाई देब हम। और जा तू अपने घरे बतियाई ले। नदी गाड़ू हमें घरे बतियाए के कहत हन। अपने माई से कैसे कही कि हमरे एक बॉयफ्रेंड बाटे, अड़ोसी पड़ोसी वैसे ताना मारत हन, दुआ मिली चढ़ के चली आए रहीन हमरे दुआरे। और माई तो जना हमार समझदार रही, इतना हमरी ओर से मैं मानत है कि हमरी ओर से बतिया ले चढ़ के ओन्ने से। अब का करी, चलती एक दिमाग लगाए। इतना टाइम तक का सोचत हौ तू? का सोचत है, बियाह त करब, लेकिन भाग के करब तोसे। हाँ, त हमहू तैयार है। तैयार है? हमरो घरे वाले बहुत दिखत रहे, बोलत रहन, तू चला तुरंत हम लोग निकल चली। चला तब। बम्बई में व्यवस्था उवस्था तो पूरा, तू टेंशन जिन, हम पूरा व्यवस्था के लिए, हमारे एक दोस्त रहा था, खाली यहाँ चला, तुरंत व्यवस्था हो जाए। हाँ, पैसा कौड़ी तोहरे बटवाई की। कुल कौन टेंशन ना बाटे। तब का? खाली चला, निकल चली बस। देरी कौने बात के, चला तब। चला, आओ चली। चला। चला, भंडारी स्टेशन पकड़ा। चला, क्यों देखा तो फटाफट निकल। हाली से निकल, चला, जल्दी जल्दी चला, फटाफट भाग चली हाली से। निकल, कैसो ये गाँव छोड़ता। अरे मोरी माई बहिनी, तू तो गजब कइले है। हे भगवान, काम हुआ देखाइब राम अब। का भा बहिनी, का भा मंगरुआ, कैसे रोवत हऊ? अरे बहिनी। जौने बिना रोवत हऊ ना, उको हम पहिले ही देखे रहे, जाते ही देखे रहे। चुप रहा, कहता बता, कहता सुनता बताऊ तो लाज लागत, का बताइबे? तू का बताइबो? हो, तब करत रही बिटिया तो नाई। आज जिन लजा। अरे चुप रहा। हाँ। लजाए कि शर्माए कि बताए, हमरे कुछ नहीं तू कुछ जिन बतावा, कुल हम जानी था। यही बिना सवाचत रहे, हे बहिनी, तब तो झगड़ा आई गया, हे बहिनी, तो बिटिया ये तनी लाइन पे जाता। अरे लहंगा, साड़ी, यहाँ तक ईंटा गिरवा अरे बहिनी, चुप रहा तू रो, हम तोहार सब बतिया नाहीं माने, हम सोचत रहे अपन लड़किया है, गलत थोड़िन करे, अनबूझ ना आई है। हाँ, ना जानो, साड़ी लहंगा कहाँ से पाई है, काजू बादाम कहाँ से खात है, रंग रंग के जोताई बोआई करत है, रुपया पैसा पावत है, बड़ा निक लागत रहा, तब ना जानो, रान परोसी क हमार नकिया कट जाए, नकिया कटे के मारी तोहसे बताए रहे, और हमार ना मांस गन्हात रहे, तोहरे लगा हम दौड़िया आइत, दे तहार भला भाई। अरे बहिनी, अब चुप रहा। हम कैसन मेहरारू बिटिया के कमाई पे उड़त रहू है? चुप रहा तू बहिनी, हम ना जानत रहे, हम सोचे संगी साथी अपन सहेली होली है, बात व्यवहार हो, अरे आजकल के जमाना में जानत हो, बिना भलाई करे कोई के भलाई कोई ना चाहत बा। का जान छे के आई। ए सुना, तू ओके भागे बिना ना रोवत रहू, रही होते तोहे फायदा मिलत, यही बिना तू रोवत हो। हाँ, और कौनो बात ना है। ओकर कमाइया तोहे मिलत, भाग गई, अब ना मिले। अब तोहसे बतियाई ना बहिनी, हम चले। अब तू अपन ही रोवा चाहे गावा। गावा, काहे से तोके संचेत गाँव देश के नाक कटाए दे, अरे बहिनी, तो बहुत कुछ बात साड़ी पहले, लुगा पहले, काजू बादाम खा, जा। खा, खा। बतावा, नहीं सब हम धित्कार भगाए दे रहे। तमन ऐसन कारनामा सही है क्या देश और का हमें कहबे करती? का बताई भगवान, मुँह हम करिखा लगाई ली क्या, लेकिन तब हमें सब जाने करिखा लगाए चीनी।